हमका जान ला बहुत मजा आवत। टेंशन न ले, तोका जेल मा रानी बनाए के रखब, रानी। अम्मी, जात ही, आए? अरे भैया, कैसे एक बार रह जाती है? जात ही, फोन ओन आ रहा, बिगड़ा रहे न, गेहूं माड़े का है। अब इतने दिन तो रहे। चार रोज रह ले तू और। अबे 8-9 दिन तो रहे, अब जात ही। तो चलो ठीक है फिर। चली आओ फिर दो चार रोज में। चली आओ बे। अरे राम, या सब जनी बहाए हैं आपन सामान। देखत है, सारा सामान बहाए हैं। एके कौनो इज्जते ना बा। इतनी बेसदरी यहाँ सब जनी, बेसुधी यहाँ, कि अपने सामानों की इज्जत ना बा। देखत है, कल जाई रख दी बने के, जो नाटे तो जाई अपने घरे। भौजी, ए भौजी। हाँ? जात ही। जाती है? कैसे ले जाती है? का करी, अब इतने दिन तो रहे। चलो, अब जात ही। जा। बड़कई भौजी कहाँ है? होई है अपने कमरों में, और कहाँ होई? जात ही, उनहु से मिल ले। हाँ, जा। बढ़िया, यहाँ पूछे बड़की भौजी, छोटकी भौजी। पकड़ी हुई अपने कमरों का। भौजी, ए बड़कई भौजी। का बा? आवा, जात ही। जात ही घरे। हाँ? जात ही घरे। घरे जाती है? हाँ। सोवत रहे। का? अरे, अबे, मैं जान जौन अटे, 3:30-4 बजत है। का करी? बहुत है। घरउत करे का है। के यहाँ अकेले नहीं आई, अब जात ही। अच्छा, रच के रुकी रहा, आवत ही। ले। ई का हुआ? आए विदाई या। तो का अब हमरे जौन हा तौन देत ही ना, ढेरा थोड़ा ले ले। तो का भा? चली आऊ फिर आए, हाँ। वो काट मार लू तो, ठीक है? ठीक है। हाँ, जा, जा, चली जा। सोवत रहे हैं इस तो। ऐसन काजर, ऐसन बिंदिया, होठ पे ऐसन लाली, गाल पे पाउडर, ऐसे जैसे दही के ऊपर छाली। हे भगवान रे, हमार सामानवा सब कहाँ बा? देखाते ना बा कौनो चीज ये तो। का हो गवा, सब एको कुछ देखाते ना यार। का करी हम? जाई देखी घर बाहरे पता करी तो। हे दीदी, दीदी, दीदी हो। का बाटे? केहू आया हा, केहू? मनीषा बोलत ही। जो भी आए ले यहाँ सब जनी सोए रच के ना मिलता इनके सब जनी के मारा। का भा, अब कौन अखरी फाट परी? कहत ही? हाँ। हमार गहनवा ना देखाता, तू लू का? केस गहना? तहार गहना हम चोरावत हई, वो सोवत हई। अरे, हमार हार है और काने का है और नथिया है। जा उहीं हेरा पे हार, नथिया, काने का, जहाँ धरे होबू, तोरे सो शाखा होए, जहाँ धरे होबू, जा हेरा। तुहिन रहत हो, तोरे अलावा और के है घरे में? तुहिन का देखाई थे, तुहिन ले होबू माँ। तू कैसे बोलत यह? तोरा कुछ समझ में आ, सोच विचार के रच के बोला करा। एमे कौन सोच के विचार के बोले वाली बात ये है? तुहिन का देखाई, तुहिन ले होबू माँ, और केउ ले ना होए। अच्छा, तो उल्टा हमसे बकवास ना करा, समझ गयो कि ना? अबे ता सीधे साधे तोका समझावत है, तोरे समझ में ना आवत है। हम का करे लेब रे तोर गहना? तुहिन ले यहाँ बस, और कुछ ना। काहे करे लेब? कौन जरूरत है हमका तोर गहना का? काहे से बियाहे में हमका ज्यादा मिला रहन, तोका थोड़ के मिला रहन, ई बरे अटे। ज्यादा बेशक तोका मिला रहन, उ हमरे चलतन ज्यादा मिला रहन। हम कहे छोट यही, जौन अटे इनका दई दे गत बीत के। हमरे समय में ना रहन, तोरे समय में रहन, तोरे जमाना में तो तोका ज्यादा मिला है। तेकर मतलब थोड़ी या तहार हम लई लेबे। तू ही ले, अब बस मार दे, बस और कुछ ना। देख ना। हर जगह दिन छोटका नाम में पाई जाबू, दो चार हाथ हो जाबू सही तू। हम ना तू ही ले, दे बस हमार। ज्यादा बौरावा ना करा करा, समझ गयो कि नहीं? आए हाँ, जाए खेरती ना, हियाँ आया गहना हेरे हमसी। कोई ले, तोका देख ले बाद में। कब तू हमका देखो, कहाँ देखे ले? बताओ हमका, कहाँ देखे ले? घर तो तू ही यहाँ, और केउ बा नहीं। का तू इंग्लैंड में बाटू का? कहाँ धरू हो आप? पहिनत हू, ओढ़त हू, उठावत हू, धरत हू, कहाँ धरत हू? सुस्त शाखा ना, ना ताया हमका जबरदस्ती कहती है, "तू ही ले आ, तू ही ले आ।" धरे तू ही अलमारिये में रहे हो। अलमारिया में धर रहो, जा हुई हेरा अलमारिया में। तू ही निकाले है, बस हम कुछ ना जाने। अच्छा, पहले बताओ, तोरे कमरा में कबो गोड़ धरी? खेला ना, बता देते ही तोका हम। नहीं, हम तोरे कमरा में जाई थी। जानती है कि नहीं? हमहू तोसे आराम से कहत हई, जब तू झूठा हमका चोरी लगाबू तो आराम से बोलब हम? और का? हम तोका कह दी हमार तू कुछ लइ ले हता, तोका कितना नीक लागे। ऐसे कैसे कह देबू? हमार हेरान त हम पूछब कि तू पूछबू? अच्छा, तू कैसे ऐसे हमका कह देती है झूठा? फिर बड़ी कहे वाली भय है तू, ऐसे कह देबू। जाए के जहाँ धर रहू हेरा, समझू? हम तोहरे कमरा में जाइत ना, तू हमका केहो थू कहे वाली। जा तो एक बार और देख लेते, ना मिले। तू हमरे कमरा में आओ का? तू हमरे कमरा में अउबो कर, तो हम तोहरे कमरा में नहीं आई। का जनी कहाँ के नकटी नाई गे है, चोरी चमारी तक लगावे लागी, इनके इतना बड़ा धाक होइ गया बाटे। छोट यही तब जौन मन कहे उहे कह देई हैं। हरामजादा का। बतावा ले, ई सब इनका ना देखात है कि जौन आटे मोटर चलइहैं, पानी हलहलाए कपड़ा धोइहैं, औरे बरे बाटी चोरी चमारी लगावे बरे, दुनिया गीला चौवाला करे बरे, चूल्हा में घुसुर के इनार पेड़ पौधा सींच दे रच के, सब झुराई जाता है, जितना फूल ऊल है सब। ए दीदी, का बाटे? हमार मिला ना बा कहना, तू ही ले और के ले आ, नहीं बता देते तो का। तू ढेर के मूड़ो जिन खराब करू, फिर पहुँच गयो तू। हाँ, तो मूड़े खराब तो करत ही, ओमे है नहीं, अब दे दे, सीधी बात बता देते तो का हम। का रे हरामजादी, पहले बता, हम कहाँ लेहे ही तोर गहनवा? हमका ले देखे जौन ऐसे धधर का कहत गया है। और के है घर बतावा? तू आ, हम हई, अम्मी आ, अम्मी ले ना पाई है, तू ले आ बस। हम कहत है कतो तू धरे होबू, जाए के होबू कोने तरह हेरा चिताई के। हाँ, वहाँ नहीं कुल हेर लीन तबे तोरे लगे आई ही। हम कहत है काहे बरे हमार मुड़वा खराब करे बाटू, जाए के हेर ले चुपचाप, हियाँ से हट जा, भाग जा, भाग हियाँ से। हटब ना, अब दादा बता देते, ज्यादा नहीं समझू। तोसे जेठ बड़ी है, कोनो इज्जत कैला, हम हाथ छोड़त ना, ना जान दिया, ओकर फायदा जिन उठावा तू। अब दे दे बस सीधे। नहीं तो का करबू? हमका बतावा का करबू तू? चोरी करा, ऊपर से सीना जोरी करा, हाँ? अच्छा, हम सीना जोरी करबे करब, जब ना लेहे का करे? करे चोट्टिनिया। करे। कचर देब एकदम, जान दिया तो नसिया भुरकुस होइ जाए, समझो? रुकी रहा, और अब समझ तो में आ जाए। बतावत ही, भाई रुकी देखा। रही, जौन तय करना है, हम पहले देखा भाई, तो है का करी? देख ली तोर कितनी औकात यह है, हरामजादी कुत्तीन। एके लागत है पूरा खानदान यही करत है, चोरिन के धंधा करत है, आज मूड खराब कर दी हरामजादी। बतावा ले। 4 बजे, बतावा ले, 4 बज गई दोपहर के, ऐसे लागत है 3 बजत है। कतो गेहूं सेहूं सारे क्या बाले बिने हुए, कुछ ना साले के मलाई खाए बरे तब जुगाड़ कइले। बोहनी ना है भा, बतावा। सांझा सुबेरे में लगाई चेकिंग, तब कुछ कमाई होए। कहाँ से आवत है? हेलो। हेलो। हाँ। अरे दरोगा जी, हमरे घरे चोरी हुई बा। चोरी हुई बा? हाँ। अच्छा, अच्छा, कहाँ से बोलत है? हम ये जूड़ापुर से बोलत हई। हमरे देवरा जेठनिया जौन है ना, हमार सारा गहना चोरा ले, ऊपर से हमका खूब मरबा मारे। अरे, हम कहत ही परेशान तू जिन हुआ, तू परेशान जिन हुआ, पहुँच गए, जितना रोवत गया भाई, तू हंसे लगबू, पहुँचते मान हमरे का जान लियो। अरे, जल्दी आवा। तू चिंता जिन करा, खाली हमका उनका नाम बताए दो बस, वो बताई देंगे, जैसे तोहार सामान ले होंगे ना, और तुरंत तोहका देंगे, परेशान जिन हुआ। ठीक है। हाँ, ठीक है, बस ये हम ये बगलिए है, ये बात है, सरोज चौराहा पर। ठीक है, आवा जल्दी। हाँ, ठीक है, बस हम फोन करके हवलदार बुला ली, बस आवत ही आए। और हम, ठीक। हाँ, हाँ, बयान तोहका करे का है, का जान ला, हो, जरूरत पड़े कचहरी तक। काट दी फोन में, पूरी बतिया ना समझ पाई, हलबुलानी हम बहुत ज्यादा है। तो का जानी कहाँ बा हवलदार। वो कदार फोन करी ससुर नाती, देखा था हियाँ। अंट संट फोन लाग जात बा हड़बड़ी में। हेलो। हाँ साहेब। अरे हवलदार पेलई, कहाँ बाटा यार? अरे खेतवा में बछुआ हाँकत है, सारे परेशान कर दे हैं यार। अरे भाई, अगर तोहका से अगर बछुआ हाँके को ना, तो फिर यहाँ से इस्तीफा ले थाने से, जौन आज जितना मन कहा उतना तू बछुआ जौन है मारा, समझे कि नहीं? अरे ऐसा न करा साहेब, अगर तू इस्तीफा दे देबे ई नौकरी से, और कहते अगर हम साँड़ ना हाँकब, हमार मेहरारू हमसे इस्तीफा दे दे, हम तो रंडुआ रह जाब साहेब। चूतिया के ना, सुबेरे 4 बजे लगाए, यही 4 संझा बज गए, एक मनई के बोहनी ना बा। एक ही फोन आया है इमरजेंसी, जूड़ापुर चले गया, चोरी भा है। चला ठीक है, अगर ड्यूटी के बाद है तो हम साहेब अउबे जरूर। तुरंत, तुरंत आवा, सरोज चौराहा पे मिला हमका जल्दी से। ठीक है, ठीक है। हाँ, जितना जल्दी हो फट से आवा, तुरंत चली। ठीक है, लेकिन मेहरारू की व्यवस्था करे रहा, अगर हम आज इस्तीफा दे मेहरारू। ए यार, हमार मूड ना खराब करे का, जान ले, कैसे जान ले, फंसा है कि कस्टमर वही मारा था, तू नाश करे लागा, जल्दी जल्दी आवा, ये बारे की मामला बहुत सीरियस है, चोरी वाली बात किया जानता है कि नहीं? आए, आए, साहेब, आए, साहेब। आवा, जल्दी आवा, 2 मिनट में पहुंचा। आवा ले, चिंता ही ना है कि वह सरकारी तनख्वाह के ऊपर सबके को वहाँ कि बस वह मिले, वह मायपूर हो जाए। हमार घंटा कुछ ना होता है। सरकारी तनख्वाह से मेहरारू नहीं पूरे पावत है, ऊपर ही खर्चा जो मिल जाता है, वही में पूरा काम होता। लेकिन बतावा, ये मेहरारू के कथा, साँड़ मारत है, बछवा मारत है, आज निकोन निपोरा के यहाँ। कहाँ बा साहेब? अरे। साहेब कहाँ बाटे? का मामला है बतावा? ढेरवा दिया सारे के, हम जानी बछौना यहीं फाट परिस। नहीं बताओ मामला का बा? कहाँ? मामला कुछ ना है ना, गाड़ी में चाबी ला के बैठ, तुरंत बैठ बताई। तुरंत चल, मामला बहुत सीरियस है। बैठ, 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 जल्दी बैठ। चला। बैठ, जल्दी। निकाला, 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 निकाला साहेब। साहेब, साहेब। का भा हो? हे साहेब। का भा, का भा? दादी गौना जूरापुर यह अटे। हाँ यार, गौना तो यह है यार, हाँ। लेकिन फोनवा में तो जूरेपुर बताई, लेकिन नौना ना बताई यार। अब गौना मिल गया ना, मुँह पता चल जाए, जानता है। जा ही या जौने नंबर पर फोनवा आ रहा है, तू तुरंत ही मारत ही ना, कहीं घबरात है, मैं खुदे जाऊँ बकुरी है, एकरे घरे कहीं कहाँ के ही, समझे? असल बात गड़बड़ी के में पूछ लेगा। हेलो। हेलो। अरे हम साहेब बोलते ही। हाँ साहेब बोला। केकरे घरे आवे क्या, कौन हम तो आए क्या ही हम? कुलदीप के घर पूछ ले, बस पता लग जाए। अच्छा कुलदीप, कुलदीप। हाँ। जाए के बाद देखा दुकानी पहुँच आओ, कुलदीप के घर कौन है। जा, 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 जल्दी जा, जल्दी जा। साहेब। हाँ। मेहरारू बोलते हैं का? हाँ यार, मजबूर क्या है बेचारी, गहना होना है रह गया हम। कादी नंबर डिलीट ना करे, हमका दे दे। जवन कहा थे पहले ओका करा, पूछ के आवा जल्दी से। अच्छा। थोड़ा करे यार, बड़ा मेहरा सा भा है। ए बुढ़िया, कुलदीप का घर बताओ कहाँ है? जरा बोले तभी सीख लेगा। ई साला है लतखोरे का, ई मेहरारू सेहरारू देख ले, तऊ रंड संड काम करत है। ठीक है, पाई गेन, ठीक है, इनके ये जरूरत नहीं है। हे माई बाप, गलती होइ गई, हमका कुलदीप के घर बतावा कहाँ है? भाई सीधे ही रास्ता बाटे, जो आगे बाहर घर जाए ना, वही आगे है। ठीक है साहब, पता मिल गया। पाया? विदाई पाया? सुधारबे ना तू, लेकिन सुधारबे ना। अरे अब ओनहु देही, अब तुहू देता। चल अच्छा साहब, पता लाए नहीं, पता लाए। पुलिस वाले खोई के मार खा गया, बता गजब गदहा तोरे। हमका लागत है सही से तोको सस्पेंड करे पड़े। बैठा। करे, कौन आते घर? यही खड़ी में बताया है। साहब जान ला, तोरे साथे सफर करे में हमका जान ला बहुत मजा आवत।